का भैया? तू इतना, हमका खुदे घाम लागत है। इतना ठंडिया में घाम में बैठी हो। अरे बेटवा, हमरा तक हम बस अब तो ठंडी लागत है। अरे बेटवा, में बहुत जरात बाटे है। ऐसे काहे न कले तोरे घाम लागत है ते? कैले है? अरे, वहाँ दिन तो बस दुल्हन दिन बना, दुल्हनिया के लई आवे के बा। के? के? चाचा बियाह पड़ गया का? चाचा ना बेटवा। अरे, अब तो भाई तोहरा बियाह सब अरे। का रानी? का भैया? का होता? का होए बेटवा, बैठी है इधर। अरे, आज बहुत दिन बाद हम कहे, आज छुट्टी हो, चली दादी से मिले आई, बहुत अरे, बहुत अच्छा किहे बेटवा, बहुत अच्छा किहे तो। अब तो पतोहू के हाथे खात खात उबियाई गो हो। अरे भैया, जो जवान साउथ तो नरदे बाटे हैं। नारद है? कौन नरदे है इन्हें? एक रोटी बनत नाई देते हैं भैया। कब उहे समझन, एक झौआ नमक ना दे हैं, रोटिया अरे, नमकवा ना देते हैं। ए दादा। अरे दादा नाई, दादा लाज कौन है? हाँ? पापा है, बड़का पापा। अरे हाँ, बड़का पापा, एक झौआ नमक डाल देंगे तब खा पाएंगे। अरे आज एक झौआ नहीं, इतना नमक, एक झौआ खाई पाएंगे, सब ये करेंगे, भाग जाए। सुने। हमें कहा है तो करा बेटवा, तू दिन कहत रहे, नकली शादी करबू? अरे, उहे तो सोचत रहे हम कि केहू अगुवाई करा देते है, कि हम न तो ले आई दे। तोहार पतो ना लायक तो है। अरे, खाली दूसरे के देख लई है ना, बहुत लाज लागे। ऐसा लागे जैसे मन को जाई तोहार तो ना चाहिए। अरे, कुल बता लेकिन दादी, तू तो कहू हमार पतोह हमार हीरा है, मोती है। पहले तारीफ करता हूँ पहले बार। ऐसा न भैया, पतोहिन से शिकायत करब, तो जौन अच्छा खराब मिले तो उहो न मिले हमके ना। मान गए दादी, तोरे अकिल मजे के बा। अरे भैया, पढ़े ना आए है, वकील ना आए बा, अकल। हाँ, हाँ, हो। बहुत कोर्स लेकिन दिमाग बहुत अरे, बहुत हमार बेटा पढ़ा लिखत बा। कहत रहे के लड़की बाप शादी करबो। कई साल के बा लड़की है? अरे, दफाई पढ़त है। अरे, तब तो हमरे बेटउआ ज्यादा बड़ी बात है। अरे, तो बड़ी तो बात छोड़े, लेकिन एक पाए बा, ही नाते ये ना हो पाते। अरे, तो हम पाए लगाई के करब, हाँ, हमार बेटवा देखा था, देखा कितना सुंदर बा हमार बेटवा, कितना सुशील बा। हाँ, हम पाए लगाई के करब। भाई, आए, रोटी बना तो का दे। तो देखो, हमार बेटवा बहुत समझदार बा। वो सरकारी जौन हौ, मास्टराइन होइ गई बा। तब तू 10 साल की उम्र में कैसे होइ गई? अरे, समझ ना है कैसे होइ गई। दरअसल, पैरवा से विकलांग बा। अच्छा। 10 तक पढ़े रही, बाद में और पढ़ाई केस होइ गई पढ़ के। पहले प्राइवेट पढ़ावत ही, उमर सुमर छोड़े। ई बताओ। पैसा आए तो बुढ़ाई जाए सेवा करे। ई बतावा पहले भैया। हाँ। हमार बेटवा तो भाई अबहीं उमर कम बा, जब हमरे बेटवा सियान हो जाए, तब ले तो बुद्धि हो जाए, तो का हमार बेटवा चले अब ओका रोटी पोक खियावे है। एक तो विकलांग खुदे हैं, तो उनका हम बतावा, हम रोटी पोक खियावे कि हमार बेटवा रोटी पोक? तब ओका छोड़ा जाए दे, दूसर सेट कइ दे। हाँ, दूसर। एक बात पे छम पड़त है। अरे, हम ना कहते तू आदे करे, जैसे माने रहा वो लड़की दिखाई दे पे। चला ठीक बा, तो देख ले। 6 साल, 10 साल, जब अरे, नहीं, 18 साल, 20 साल हो जाएगी। हमार बच्ची ना, हमार बच्ची अब पाँचे पास की होता। अबे ना, जब बड़ा हो जा, जब बड़ा हो जा, तब। खुदे अगुवाई कैले तो तुमका हम का दिया कर, अरे खुदे अपन कैले हैं। हे देखा दादी रे, हम तो कहा अपने अब पढ़ावा लिखावा, यह कि हम बा कहियो तो हम देखे ही। चला ठीक बा भैया, हम पढ़ा लेकिन यह कुछ मांग उंग न करबो? भैया, हम मांग नाही, हम करी, बाकी हम कुछ चाहे न तो है? नाही भैया, चाहे तो ना, बाकी एक ठे चाहे। कुछ नहीं चाहे? चंद्रमा पे जा, घूमा। अरे बस करा, बस करा, पहले पढ़ा लिखा अरे, इतना हकबत का मिले तो हम है। कहाँ तो है ना, वह जौन चरगोड़वा होत है, वह खेतवा ही चरगोड़वा का मतलब का हो, समझ ना आया। खटिया। खटिया? खटिया तो हमरे खुदे खटिया हम का करब? चरगोड़वा खटिए बा ना, लेकिन एकरे एको उंगलिए नहीं बा। का? अरे। कहाँ बा चरगोड़वा? चुप रहा। का, खोल बतावा का कहत हो? कौन गाड़ी, चार चक्का गाड़ी चाहते का, बोलेरो? हाँ, हाँ, उहा, उहा। अच्छा। उहा चाहे। वो बोलेरो गाड़ी चाहे? हाँ। वो मिल जाए। लेकिन पहले तू अपन नात लड़के का पढ़ाई के सरकारी बनावा। जैसे सरकारी हो जाए, छह गोड़वा, आठ गोड़वा कुल मिले। अरे, तब आठ गोड़वा? हाँ, ट्रक। ट्रक? ट्रक ना, माई मत ट्रक ना चलाए। अरे, चलावे के बात नाहीं करत है। पहले तू एक काम करा। इनका हम पढ़ावत है, ये है, बहुत पढ़े में बहुत तेज, कुल मास्टर बहुत बखान करे। ये देखा, बड़े पतोहजी मिला के रखा, खाए पिए की बात, अब यार ना शादी ब्याह हो जात बाटे। अबे पढ़ा लिखे, पढ़ छोटवार में होता है। हाँ भाई, समझे। तो हम वैसे हाल चाल ले लिए, हम कहे चला देखी। तब का हुआ तो करावे आप। अरे, तो, अबे छोट गरेला हो। मजा लेवे आए रहे बड़का पापा। सही कहा देखा था। ए, नहीं छी, आज मजाक उड़ावे। नहीं, नहीं, पढ़, पढ़। अरे, शादी ब्याह रात। अब हम बियाह करब। तू मजाक करत हो का माई? हाँ, बेटवा। तब का हमका बहकावत है? अरे, तू चुप रहता भाई, बियाह कहीं पढ़। अबे, हम का किए बैठे रहे? पढ़ा लिखा, फिर तू डीएम बना, डीएम। जौन तोहार मम्मी बाटी ना, हाँ। रोटिया बने के देवे करिहीं, अच्छा खराब, चाहे जरे के दे, चाहे सुलगा के दे, चाहे कैसे दादी हो। खाए पड़बे करे हैं। चला ठीक बात है, एका तो बाल बड़वार होई के हम चलत हई। दादी गोड़ पिराता। अरे, भैया बैठा, चाय पानी नाई। अरे जाए जब तो तोहार पतोह को लायक नाहीं, तू झूठ पर खा रही, तू जाके गिरबू परबू, राय हम चलत हई, चाय चाय न पिए। चला भैया, चला। हाँ, चाय चाय पिए। तब माई? फिर आओ तब फिर मिले। चली? हाँ। हम जाई? चला बेटवा, तू जा, हम जा तो अच्छा जा खेतो देख के आवा। अच्छा। हम एक ठे घाम में ले पड़ा, हम जाए कि नहीं? जा तो। जात है। का छुपावत है हमसे? अरे कुछ नहीं बेटवा, मोबाइल लिया है, है। चल लेते जाए। ले जा, जा। के आए रहा दादी बहन के? जात है। हाँ? अरे वो पड़ोसी आए रहे। के रहा? अरे का करबू, पड़ोसी रहे। कितना भी जा आए रहे? हे माँ, इधर मोबाइल ये रखे रहा। जवन तू हाथ से कह, तो बाबू बताई थे सबके। काउ कहे रहे हम? अरे का कहे रहू? कहा तो कच्चे रोटी दे दे तू, जरा के दे दे तू है। ओरे पे नतिया बियाह करे दे कहत रहे। अरे अपना बियाह करबू, कई साल हो नतिया? अरे नतिया का जब तुसे कादे खाना नहीं बुढ़ाई जाए, अब खाए भी मरी जात बाटी। तो खाना नहीं देबू का दे के? खाना ना के तू इतने उम्र में तू शादी कर देबू? का भा, हमार नात रहे, हम नतो रहे, अब हम के आई जा, बहन जो नहीं बैठे रहे। अरे बगलिया के रहे हैं, अगुवाई करावत हैं बहुत। अच्छा, का कहे ना? अब कहे है ये, जब उनके लड़की मिले, हमार बेटवा थोड़ा पढ़ लिख ले, हाँ। तो उनके लड़की अच्छी मिले, तब माने कहे कुछ नहीं है। अच्छा। बाकी एक ठे वो लेबे ही है। का लेबे? अरे, जो चार गोड़वा होता का? गोड़वा? का नाउए भुला जाए तो हाँ। चार चक्का कहे रही होबो? अरे भाई है, चार चक्का। तो का कहें फिर? कहे हैं, ठीक बा, पढ़ावा लिखावा तो देवाई देब ना। अच्छा। तब ले हम कइ लेब अपने बेटवा शादी के उनके भरोसे रह गई है। अरे अंते अब कौन लड़की न मिले, अबे लड़के के उम्र समय हो जाए तो लड़की वही हिसाब से हेरी जाए। अब का करबू ना लड़की ले तो वही ओकर सेवा करबू का? अरे का भाई, कहा सब कुछ ये वही सब लड़की अब लागत है तो कपड़ा ना तो वही पहनावे करे। जब अपने पतोहन कई दिहे कुल, जैसे ना निहारत हईन, अरे तब ऐसे न तो ही कह दे, तले हम ओका रखे कर के, तबले हम मर भी जाई। पतोहिन को ऐसे मने बिगाड़े हो, का करबू? वो शुरुए से उसे शासन लगाए हो, तो आज सब सही ना रहता है। कि तोहार चाहत तोहे के उनका पुरान के तोहे उठकत है, कोनो बात कहत है? ए, तू आई हो, वहाँ पोल लेवे का का? का पोल ले आई हो? ए, तू जा भाई, वहाँ पोल जिला, हम पोल आई दे, हम गलती किए, जिन तोसे कुल बताई दे हैं। हमार कुल तो बड़ी ठीक है, हाँ, तू जा। सही नाते अब तू, अब आए नाते शादी कर देबू? ए, तू जा बहिनी, माँ पतो कुल ठीक है, माँ नतियो ठीक है, सब हमार ठीक है, तू जा। हम काहे से ये हम आज के सब मजा ले, सब पोल ले ले। गलती किए जो हम बताए दिए तुमको। ठीक है, यहाँ बहनों, जा। माई, अब जा का, अब शादी बियाह में करू और जिन, अब लड़के लड़के सियान हो जाओ तब करू। अरे, वो हमार नात उतना बड़ा के लड़के के शादी करे का तो देखे हो? अरे, वो हमार नात हो, चाहे हम उतना बड़ा में करी, चाहे बहुत बड़ा शादी में करी, बियाह तो वाली बात करते हो।